तुमका बताए तो सुनील भैया, हाँ, एक जने हमार छोट भाई हैं। अच्छा। उनका भैया असो तई लगन में यहाँ शादी ब्याह कर दियन है। हाँ। ओहो, तुम्हें बताई थे भैया। तब? अब वो कब्जा में नाई है, पता नहीं का सारा दिना कुचुर कुचुर वही, जैसे ओके मेहरुआ, अरे अब ओके मेहरुआ गई है नैहरे। अच्छा। अब वो मेहरारू जहिया नैहरे गई है, तहिया मोबाइल वो बंदा घरे खात पियत, यहाँ तक कि लेटरिंगिया जात है, झड़वा फिरे तो मोबाइल लिहा रहत है। अच्छा। छोड़त नाई, वही में सारा दिन कुचुर कुचुर, "हेलो, हाँ, कब अइबे रे? हेलो, हाँ, तोरे बिना हमार जियरा नाई लागत है, बताओ, इन्हीं नोखे में बियाह हमरे छोटके भाई बा, हमरे लोग के तो शादी बियाह भा, हाँ?" अब तुमका बताई थे, यहार वहार अपना और अपने दू ठो दोस्त कहीं हाँ ले ले हैं, और सारा दिन यहार कोई यहार देख के फिर से हंसी हैं, कोई वहार देख के, बस देख देख टाइम पास करते हैं। अब मेहरारू उनके ही नैहरे, अब सोची थे कि ओका चला जाई और कहियो ले आई, लेकिन ये सोची थे कि यार कौनो मेर जब ये सुधर जाए, शादी ब्याह के बाद और सुधर जाए, बहुत जने शादी ब्याह के बाद सुधर गए। मोबाइलियो में लगा रहते हैं भाई। अरे अब मोबाइल में तो बता, सारा दिन वीडियो कॉल लगाए, तुमका ना देखी थे तो चेहरवा हमार जरा ना या हुआ फलाना ढिमकाना, क्या जानी काव काव हमार छोटकना भाई करते हैं। अब उनका बताए थे, अगर उन्हें ना मारी सुन के मेहरारू, पंप मार दी, फूल जाइए का जान लियो, मूड़े पे चढ़ी गया तो उतरी ना। हाँ जानू, का हाल है? अरे हमार तो ठीक है। हाँ, अरे तोहरे बिना जियरा हमार नाई लागत है, रतिया नाई कटत है। अब बस चली आओ। संदीप भाई का? भैया नमस्कार, नमस्कार। का हाल है भैया? देखात ओखात ना हो। अरे बस भैया, कहाँ का, ये रहित है घरा, अपने काम धंधा में लगा रहित है। तो कौन काम करते हैं? खाली बोलत तो फोन कहाँ बिजी रहे अब? अरे अब तू फोन के बात ना करो भैया। हाँ। हमार बड़के भैया जे है ना, हमार बियाह का कराए दिहिन। अब जान पते मैं जग जीत लीनी, बियाह कराए दिहिन तो हमरे गाड़ी के पीछे लाग रहत है। जब से हमार बड़के भैया हमार बियाह कराए नी, जब से हमार जिंदगी एकदम नरक होइ गया है भैया। हाँ। जैसे मेरे मेहरारू के फोन आई, जैसे के के फोन आवा रे, अरे अब अपने मेहरारू से ना बतुआई हम। हाँ, चाहे जे कहो यार, ओकर तुमसे का करेगा? अब बतुआई जाई थे, पीछे लाग रहे हैं, कहूँ इधर निकलब, कहूँ उधर निकलब, तब वो कहाँ ही से, कहाँ ही तुरंत फोन कोचे रही हैं। हाँ। अरे बियाह कराए दिनी कि मायने एकदम से हमारी जिंदगी खराब कर दिनी भैया। कौनो मेर तो खाली जान जो होत है बस। भैया नमस्कार, नमस्कार, नमस्कार बाबू। नमस्कार भैया। अरे कुछ तोहरे लोग तो इतना समझदार हो, होशियार हो, कुछ अकिल इनहू के दे दो, नालायकऊ कहिया, यह देखो, यह देखो। तुमका तोहार अरे भैया, जान ले तो का बे, काहे डांटत तो है, बर्बाद हो जाबो। अरे तुमका बर्बाद हो कोई ना बचा पाए। कहत नहीं रहे। अरे कहत रही। अरे भैया बर्बाद ना हो जी, अरे भैया बर्बाद नहीं, सारा दिन हेलो, हाँ डार्लिंग, तोहरे बिना जियरा नाहीं लागत है, अइबे कर। अरे जब अब आखिर जब ना का करे पठे धीरा, बताओ का करे नइहरे भेजी रहा अपने मेहरारू का? अरे तुम नवा नवा बियाह भवा, वतनो न बतुआई। तो घोर के पी जाओ, जाओ कफन बांध लियो, अरे चला जाओ ना तोहरे भैया, लड़े काहे लागे तोहरे यार, लड़े काहे भैया ना बतुआई, कोनो बात ना हुए, तब ये जिम्मेदार होइहैं? अरे ये तो कराई दीन, अब होई गई इनके काम। अब भवा थोड़ा बहुत तो बतुआए, थोड़ा बहुत तो बतुआए। बतुआए के हम ना रोके थे बड़के भैया, हाँ। लेकिन बतुआ तो बतुआत हइया हैं। ई जात है बेईमान, अब तुहें का बताई, ससुररिया में जात है, गंधान है पूरा हो। ससुररिया में भी 4 दिन शादी भय बा, ई गंधान घूमत है ससुर, कोई बाहर बैठ के फिर से देखो है, तमाम सारी सराजी सबसे उल्टा सीधा ही बकवास करते, मजाक करते हैं, जा जाए हुआँ। और हमार नाक काटे बोलो ना भाई, अरे हमार सारी सराज हुआ, हम ना मजाक करते, का तू करबियो? तू करबो? लड़ाई लागे बताओ। मतलब झगड़ा का है यार? नहीं तो तू जाए के सारी सरहज के पकड़ के लटक के और झूल जाओ, जाओ झूलो, वही गोंडा चौराहे में। रोज धानेपुर, बाबागंज, गोंडा, बलरामपुर, महदैया पे हर छपिया घूमत ही हर बार। हम सब जानी थे, उड़े चिड़ी हमहू पहचानी थे, समझ गए हो? तू नहीं बतवात रहे सारी सरहज से। तोहरे घटनाई हम घोर के पियत रहे। छोड़ यार, बड़ा है यार, जबान न लड़ा। अरे यार, मालिक तुमका बताए थे, ये जानत हो का कहत है? कहत है तू जब से चली गई है, हमार काम धंधा करे में कोई जियरे नहीं कहत है, मना कहत है कि हम ऊ जोगी हो जाए, जाए भिखारी हो जाए, मांगे, जा मांगो, जा मांगो, खाओ, तुम ही बजाओ, लटके हो यहाँ, वहाँ घूमे हो। अरे तब लाई दियो और का, जब का कहा जाए, लेकिन अब यार। अरे यार, लाई दे भैया, कुछ कमाए धमाए, बियाह करा देन, कुछ चार पैसा बहरे जाए कमाए, तब तो लाई दियो, का अपने मुड़ो बैठाए, का करबे? नहीं रुक इनके, हैं? तो चला जाओ कहूँ ना होता यार, काहे बोली सुना था? कहाँ चला जाए? जाए नहीं मना कहते घरा छोड़ के, तो कहाँ चला जाए? अब बर्बाद है, बहुत जन का देखे ना बियाहे के बाद बन गया है, अब बहुत जन का देखे ना बियाहे के बाद लइके तुम ही मांगे लगे है, बर्बाद हो जाओ तो बर्बाद हो गए। और जाओ धतो, मरो मन हो, करो मन हो, धस जाओ, जाओ मेहरारू लाओ और दिनों रात हम जाओ, निकलो तू। देखा तो भैया, हमार भैया देखो कचुआए रहते भैया। अरे अब का हो, का है? का यार, बड़ा चढ़ा देखो, नहु तोरे अच्छा की अच्छा ही। अरे हम माने थे बड़ा चढ़ा है भैया, लेकिन जान तो आज पहले अकेले कोनो बात ना रहा, अब यार शादी होई गई, अब यका सोचो कि ओकर खर्चवा कैसे चली, यका अरे लड़के वाले को तो है यार, तो पूछो आगे बहुत खर्चा जान तो कितना महंगाई है यार दुनिया में। अरे वो तो सही है, लेकिन कहते बतुआबे ना करो। एक तो जानते हो जुग जमाना कैसे है। बतवा लेना, देखो भैया, मैं बड़ा है, समझाइए अपने अच्छाई ले समझाइए, बुरा कब्बो नहीं चाहिए अपने। अब समझाइए का यार, चला जा, हमहू कमाए में और का। चलो, चलो। हाँ। चलो भैया, चला जाए और का। चलो ठीक है, हमरे जाए था, लग जा रहे हैं हमरे। जाओ, जाओ तब और का।